आज चार दिन से बाल्टी में सीमेंट लाग बा। ई ना कहत जहीं धोई देई, माज देई। इनकर सबके कुछ करही के नाय मन कहत, जवन करी जहिए हमहीं करी। चल माई, हम कइ देब, ओकर टेंशन जिन ले। हम ई कहत रहे, हाँ। भयवा के बियाह दसई दिन रहि गए। तो का करी? तो का करी ना, तो बतावा, जवन चाहे तुहूँ ले ले। हमें कुछ न चाहे। काहे? तू आपन बियाहे के तैयारी करे, और काहे? जवन चाहे बताओ, ई कुल जिन कहा कर न चाहे, न चाहे। नहीं, हमें न चाहे, बियाहे में जितना कार्यक्रम हो, वही आपन करा। न चाहे तोके कुछ? नाही। चल ठीक है। अम्मा कहित काम धंधा जिन करा करा, लेकिन तबो खेते खेतारी चली जइहैं। का जनी का खेतवा में हरदम परची रहत हिन, कई कराई लेब तबो। ए मलकिन। का? अरे तोहूँ कुछ चाहे ओहे, भाई के बियाह दसई दिन बा, बिहान नाई तो मुँह काढ़ लेबू, हमें ना लिया, ना लिया। इतना बड़ा मुँह बइबू, बतावा जवन चाहे लेत आई। पूछत बाटा, कहिए से तोहे पता ना है, हमरे काने में टूटा बाटे, बनवाए दे। साड़ी, लुगा, कपड़ा, एमा कुछ चाही ओही? सड़ियो चाहे और हमरे कनवा में बनवाए दे। कनवा में का लेबे, बतइबे? आयरन लेबे। आयरन लेबा? इना कहा था हल्लुक पातर ले लेई, बियाह बा आगे सामने, लेकिन ना, आयरन चाही तोहे। अरे तू हमार बदल दिहे ना, टूटा बा। चला ठीक हो भाई, तोहरो आई जाए, ठीक हो? हाँ, ठीक बा। हाँ, बिहानी जिन का उहारे भी दे, मुँह फुलाई ली। हमसे बुरा केउ होए न, आयरन तोहे आन देत है, समझे? हाँ, जा। भैंसी के नाई मुँह बइबू। अरे, सबसे पूछ पछोर के लेके आया। हाँ, सबसे पूछ लेत है, जेके जवन चाहे अपन ले ले। नहीं, नहीं, हमारे लिए दे दे। कि भैया के शादी पड़ा बा, खूब नाचब, खूब नाचब, अतकी बराते जरूर जाब, पक्का। का रे हे छोटी। हाँ भैया, बोला। हम ई कहत रहे, भाईवा के बियाह जवन हो, दसई दिन बाद, तहूँ कुछ चाहे ओहे? हाँ भैया, हमें चाही। हाँ, नाई। पैंट शर्ट चाही। हम जानत रहे तोहे चाही, तू कबो नहीं करे हो, का आजे नहीं करबू? नाई भैया, हमें चाही। पैंट शर्ट लेबे? हाँ। कितने तक आई जाई? मेहरारू बिदा ना पूछबा, कितना का आई, कितना ना। बहिन मांग ले तो पूछे लागा कितने का आई। अरे छोटकी, पूछतइ हई तउ न। 5000 से कम जिन लेके आया। हाँ, तू 5000 वाली पहिन ले। और कान? उतने में तो हम पूरा घर के सोचे रहे। हाँ, नाई, हमें चाही, 5000 से कम ना लेबे। एक्कई सेट चाही न? हाँ, एक्के सेट चाही, लेकिन 5000 से कम ना लेबे। हाँ, तोहई तो सब देखे, ऐसन बोलबू कि जैसे लागत कि गाँव ऊपर तोहई हऊ। और कान? अब मेहरारू लेके आओ रही तब ना कहबा कुछ। हाँ, मेहरारुआ के तू जोड़ काटू और अपने सहेली वहेली के जोड़ ना लगबू, खाली मेहरारुआ के तू तो जरत रहत हू भाई एकदम। जात है लेके आई। ठीक बा, जा, हमें 5000 से कम ना चाहिए। गाड़ी पोंछ दे, एकदम चमचमाई जाए। भैया जइहीं जौन हो। का रे हे छोटका। का भैया? गाड़ी पोछे के रहे दे, पहले कुछ पूछत ही, बताओ। का? हम कहे कि बियाह में तहूँ कुछ चाहे कपड़ा उपड़ा? हाँ भैया, हमें देखा, बताई दे का चाहे। नाराज न होबा तब? नहीं। हमें कुर्ता पैजामा बनवाए दे एकदम सफेद सफेद, सफेद कुर्ता, सफेद पैजामा। हाँ, हाँ। और फर्स्ट क्लास एक रेड चीफ जूता। का रे, ई बताओ, पुरनके से काम ना चले? हमें पुरनके से काम चलावत है। मेहरारू ना कही बा पुरान साड़ी पहिन ले, पुरान साड़ी से काम चलाइ ले। हमें का? तो रेड चीफ जूता पहने जरूरी हो, सादा जूता ना पहन सकते? नहीं, नहीं। मेहरारू पे कौनो चीज कह दे डिमांड, तुरंत ओकर लेके तैयार हो जाबा। हमें कहा था जौन हो पुरनके से, नहीं, ऐसा ना हो सकत, हमें चाहे। तो मेहरारू काव मांगत बा, काव ज्यादा तोहने से करे, जौन तोहने कौन ना, काव ना मांगत बा? क्रीम पाउडर से लेके तो चल रोज डेली भैया, हर एक चीज सामान जहाँ काम लगा तहाँ लेके चढ़ा है एकदम। अच्छा, तो कितना तोके दे देब, हो जाए तोर? हमें दे 5000। 5000 में हो जाए ना? हाँ। अब 1 रुपया जिन कहे हर बार। हाँ, ठीक बा। हाँ, 5000 ले ले बस। ठीक बा, जा। दे हम जाई। पोंछ दे गड़िया। हाँ, दे हम जात है आने कुली मिलन के। ठीक बा, जा। हाँ। चली भैया, इतना जने के डिमांड बा। जा। बतावा, जितना पैसा ना रहा, उससे ऊपर बजट चढ़ी गए, कर्जो में बन्हि गए। लेकिन का करी, परिवार हैं, परिवार बिदा न हमें कुल करे के पड़े, चाहे कर्जा होए, चाहे खेत बिचाई जाए, चाहे जवन कुछ होइ जाए, लेकिन उनकर डिमांड त हमें पूरा ही करे के पड़े। अगर सबके एक साथे लेके चले के बा परिवार में न, कुछ भी होइ जाए, उनकर ख्वाब पूरा होए के चाही। चलिए, अब देखी के कहाँ बा। तेल पेरावे के बा ना, हमरे दुल्हनियन के त कुछ करही के नाय मन कहत कि तनकी डब्बा डुब्बी धोई देई, साफ कई देई, जाए तेल पेराई लियावे। इन्हने पता नाय काव सीखे हैं नैहरे में, इन्हने कथक सहूर उधुर नाय। हे माई! का हो? सबके लेके आई गए रे। काव लियाया है? काव लियाए है? कपड़ा? हाँ, कपड़ा लियाए। हम जानत रहे तूने भले कहे हो, बाद में चल के बोलबू, अपना लियाए ना, मेहरी के लियाए। चुप रहा, का करे बोलब? हाँ, है ये तोहार साड़ी हो, देख ले। देख। हाँ, ठीक त बा। 1520 रुपये क हौ। हम तो मना केहे रहे ना, काहे एक बेटवा आराम आराम से कुल काम आपन बियाहे के तैयारी कइले, धोती कपड़ा कौन काज रहा, लेके चला आया है। अरे त हम कहे काहे कुहे वाला काम ना रहा है न, और चली भाईवन के दे दे कुलिन के। अच्छा, उन्नो के लिए आई? हाँ, हाँ, जात है ना। अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक है। हला, हला तू अपन ले ले। हला, अपन डार ले। हम का बताई, हम मने केहे रहे, कहे बेटवा जिन लियावा, लेकिन माने नाय। हमहू के साड़ी लेके चला आन। हम कहे परेशान है, अपन बियाहे वाले तैयारी करा, जौन वही घटई बढ़ई उम्मा लगावा, सबके कपड़ा लियाए हैं, डब्बा धोवई के बाटे, हमरे पतोहिन के मनई नाई कहत धोवई धावई। माई खाए खाए बैठी है, नी ना कहतिन झड़ुओ ना लगा सकतीन। बतावा, ई हमार पढ़े लिखे उमर हो और हम झाड़ू लगावत है और रीना का भौजैया लगाई ली आई के। का रे छोटकी? हाँ भैया, बोला। का ते लगावत है, भाभी के ना कह सकत रही? ना कहे तो सुनते ना है। झूठ जिन बोला कर। सही में कहे, सुनते ना है, हमें के लगावे के पड़ी। बोलाई? हाँ, बोलावा, पूछ ले चाहे। ए मीरू, मीरू हो, यहाँ आवा। उ सब छोड़ा भैया, जौन कह रहे लेके आया? नहीं, पहले पुछाई लेब तोर तबे। हाँ, देखी कहे है ते। जल्दी आओ, कहाँ मर गयू हो, आवत ना हो। ए बिट्टी, चला खाना खाइ लेता। पहले खाना खियाऊ, बाद में जौन पूछते उतना बतावा। का भा? यहाँ आओ। काहे ऐसे झाड़ू ते मरवावत है, हाँ? हम कहाँ बिट्टी झाड़ू मरवाई थे? हम एक दा कहे भाभी मार ला, जब तू ना सुनू, हम के लावा हमही मार लेई। बिट्टी, हमें किचन में और काम रहा ना, करे लाग रहे, अब्बे मारित ना। नाहीं भैया, एक दा कहे होतिन तो कुछ भी, लेकिन दुइ चार दा कहे होतिन तो मानू गए होइत। तो हाँ, मतलब चार दाँ कहे तब मनबू। हाँ, तो जब एक दा कहिन तब हम का बोल जाते, हम कहे अपने आज से के झाड़ू जिन मारे देवा कर। हम झाड़ू एक ओकर पढ़े लिखे के समय हो ना। हम एनही करत रहत हिन, त हम छीन लेइत हाथे से। हम झाड़ू इनसे मरवाई, हमें ना इतना ज्ञान बाटे कि लड़के पढ़त लिखत है ना, हम काम करवाई। हाँ, देख, समझ गया कि ना? आज झाड़ू तोके ना मारे क हौ। हाँ, ठीक बा, ना मारब। तै मारा कर। एको काम मत किया करा, खाली अपने पढ़ाई फोकस। ले कपड़ा अपन, जींस, टॉप, बेल्ट अच्छे से पहिने, ठीक हो? ठीक बा भैया। हाँ, बस। बेल्टो लेते आया भैया? हाँ। इनके पसंद चलो, बहुत अच्छा करा। दूसर ले आई। देख ले, तोके जमत हो, यही रहे दी, ना दूसर लेता ही। हाँ, जमत बा। जमत ना? हाँ, जमत बा। चला, ठीक। चलो। चला, तो हम भी तो कुछ ला। भैया, अम्मा कपड़ा लेके आए ना, शादी में अभी ये पहिनब। ए छोटी। हाँ भैया। तोर तो पहलवा भुलाई गए, तोके देबे ही ना करे। अरे भैया, पायल लेके आए हैं। हाँ, गिराए देत हऊ, अशुभ पहले कह दो तू। अरे भैया, बहुत बढ़िया करा है। हाँ, खुश है कि ना? हाँ भैया, तू हमार बहुत प्यारा भैया है। हाँ, प्यारा बने, वैसे हमार तू प्यारी बहनियो हऊ। हाँ भैया, बहुत अच्छा करा है, जौन लेके चला है। हाँ, तो ये पहिने, जौन जौन हम लिए हुए पहिने। ठीक बा भैया, ठीक बा। ठीक हो। हमार भैया बहुत अच्छा है ना, मैं पायल लेके आए हैं। छोटकवा। हाँ भैया। ले अपन कुर्ता पैजामा पहिन, पकड़। और एक ब्लेजरी लेता है, जौन तै ना कहे रहे। चला ठीक भैया, बहुत बढ़िया काम करे है। और जुतवा? जुतवा बाजार से तू जाके ना ले सकता, कुल हम ही करब, हाँ? चला ठीक बा, ठीक बा, जाके ले लेब। ठीक हो? ठीक। मस्त बा ना, देख ले, एक दाँ देख ले। हाँ, बढ़िया बा, एक नंबर बा। एक नंबर बा ना? ठीक, हम चाहतो रहे एक नंबर होए, ना तोहरो मुँह ऐसे टेढ़ होत है। हाँ भैया, लिया है, बढ़िया लिया है, सही बा। मलकिन हो। का हो? तोहार आइटम लेके आई के। खोला देखी त। खोला देखी त, देखू, ई जिन कहू कि सस्तउआ लेके आए है। जितना औकात रहा, उतना भर के लेके। जैसे लियाए होबा, वैसे कहबे सस्तउआ। देखा। ठीक बा? और तोहे डिजाइन नाहीं मिलत रही, ये पुरान डिजाइन लेके आई बाटा। का पुरान डिजाइन हो यार, हमार आँख जवन डिजाइन बताए, उहे डिजाइन ले ले है। छोट बड़त नाहीं बे। देखा ई वाला। हाँ, मस्त बाटे। मस्त बने? मस्त बा, तनी और जबर लेके चाहत रहा, जैसे हमार रहा वैसे तो बा। तो कितना भैया तू हैवी चाहत हो, कुछ समझ में ना अरे, हमहू सपना सजाए है, देवरे के बियाह पहिनी, तनके रान परोसी देख के झंग मारते। हाँ, तो रान परोसी इने देखी का? तनके निगाहे से देखा हो, का था पुराने जमाने का, ओल्ड मॉडल हो। अरे, नीक लागत बाटे। देखा। हाँ, चला, नीक लागत है, तोहई नीक बा, त हमहू नीक बा। कहो हे, अरे धर, कब से हम चिल्लात हई है, तू का करत हऊ? कौनी बेला सब नहाए धोए के बैठी है, खाना लियावा, खाना लियावा। तू तनिको सुनतू ना, हमरे बात के ध्यान ना करतू। अम्मा जात है, तुरंत लेके आवत है, हम एनही में बहकाए ले हैं। बहकाए ले माई, ये जौन लिया रहे न देखावत रहे। जा, अच्छा जल्दी खाना लेके आवा। हला अपन ले जा, ले जा। चल माई, खाना लेके आवत है, चल। बतावा, माई के त आयरन झुमका लइके आयन है, तबै त सबसे बन्ने बन्ने पूछतै रहेन है। सोचत हन अपने उन्हें त गढ़ाई के सोने के लइके आई, त सबके कम से कम कपड़वै लेत आई, लेकिन इनकर पिंड त हम छोड़बै न करब। चलें ले आई, आयरन और झुमका बनत है। माई के त इतना मानत है न नदी के गाड़ू कि कौनो गेम खेलब जरूर। इतना मानत है न, इन्हें झगड़ा लगाई के इन्हें मरवाई के तबै आज हम छोड़ब। मरवाइब, और इनकर कुल झुमका झुलनी जौन बा जहिया मान जाए, कायदे से होइ जाए। अम्मा, खाना। खाना। अम्मा, हम जात है घरे में, कुछ चाहे त बताऊ, आवाज दिहू। ठीक है, जा। बासी रोटी लइके आइन मालिछिनियो, हम ई रोटी खाब? अब कवन दिमाग लगाई कि इनका झगड़ा लगाई कि नहीं, हम पिटवैबे करी और इनकर मान जान कम कराई देई, तबे भले रही। लइके आइन तनी देर में खाना, हम खाब ना, इनके मने करब। पहले बेटवा के बोलाई लेई तब। हे, हे गुड्डू, इहाँ आवा त। आए माई। आवा जल्दी। का माई? देखा था? इतनी देर में कैसे खाना लेके निसकिन है? तो देखा काव लेके आए हैं कैसे? अरे माई, इतनी देर त हमरे लगे रही, का भय? हमें बासी रोटी लिया के देहे बा। बासी बा? हाँ। बासी त ना लागत रे माई। अरे भाई, तोहार मेहरारू हो गए है बासी, तोहे जनाए, हमें चाहे जहर माहुर दे दे, हमें जहर माहुर दे दे, तोहे मंजूर बा। रुक, अब हम चलत हई, पूछत हई ने। रुक, अब हम चलत हई, पूछत हई ने, बासी माई खाना देई ने। हम खाब ना, हम खाब ना, हला लेके जा। चल। जा। इनकर सबके जमाना आइ गया, बहुत देखा। अब हाँ, अबे हमरे इतना जांगर बा, इतना करत है, अबे हमार कमाई, तब सब तपता लगाए हैं। कहो हे एंजल के माई। का हो? का यार, चाहत हो तू माई मर जाए क्या? अरे माई मर जाए के हमार सहारा रहे, दुआरे मुहार के देखे? तब काहे माई तू बासी रोटी देत हऊ? जानत हऊ ना बासी रोटी में पॉइजन कितना हो जात है? हम बासी रोटी ना अम्मा के दे रहे, पता ना कैसे अदलान बदलान बाटे। अदलान बदलान बा, तू भाई मूड हमार खराब कर देत हऊ। इतना समझावत है कि माई बाप दुनिया में हन, तो जान ल तोहरे कुल हौ, और माई बाप ना हन, तो जान ल तोहरे कुछ ना हौ। अरे हमें सब कुछ पता बा, तोहे हमरे ऊपर विश्वास ना है का? हम अम्मा के बासी रोटी देबे? हमें तोहरे ऊपर खूब विश्वास बा, लेकिन आज कौनो हिसाब से गलती भई बा, तेके सुधारा। माई के अब बासी रोटी न जाए के चाहे, माई खाए से ना। चल सही, हम अम्मा के ताजी रोटी बने के तुरंते देबे। हाँ। ठीक? हाँ, चला। चला माई के दे तुरंत ताजी रोटी बनाई के। और दिमाग खराब करबू, बुरा ना होए हमसे क्यों। चली गोरन कोई रोज नाई दे तनकी। अम्मा खाना बने के लेके आए, दूसर रोटी पता न कैसे भूल से लागत हमें नीचे के रोटी आई गई रही। जा अच्छा। अम्मा कुछ चाहे तो आवाज दिहू। ठीक है, ठीक, जा। तो ताजी पोई के लेके आई बे। बेटवा के चढ़ाए रहे, हम कहे जाए खूब पिटबो करे, हमें बासी रोटी दे हैं, लेकिन पीटे सूटे से ना आए। ई तो या बनाव कई के रोटी खाना फेर भेजवाई देहेस। अब हमें दूसर गेम खेले के परे, तबे ई मारे पीटे, तबे ये भले रही ही। हम खाब ना, चल थई उनसे पूछी थे। हे हो। का हो? तू राहे चौपतई के, लावे के हम चौपत देब। तनिका अच्छे से रहा कर तू, तनिका क्रीम उरीम पोत लेवा कर तू। कैसे रहा तू गोबर गणेश के नाई? चला। जा अच्छे से नहावा ले। का अम्मा? कहाँ गा मझिलका बेटउआ? इही कतौ तो रहन, देखा कतौ घूमत टहरत होइहैं। दहो फट से जाए लेके। गएन घूमे? हाँ, हो रही है, गएन उनके घरा कोरी है, मुन्ना के। हले, ले, जा अच्छे से ना नहाए वाले, ई कुल त हम कह देवा करब तोहार। जा। तनिका फुहरे के नाई झिन रहा करा, बढ़िया सजी धजी अरे, जब कल्लुए है, त कहाँ से अच्छी रहा, जा। कल्लुओ बहुत निक से रहत हैं। नदी के गाड़ू, मेहर बसा होइ गयन, मेहरी के लुगा चौपता थान। देखा, इनकर सबके प्यार रात दिन बढ़ा चला जाता। अब हमें दूसर कौनो गेम खेले के परे। एक दाएं त ऐसन गेम खेले त उन्हने के त असर ही नहीं आई पारी। मेहर ऐसन बा, अपने ऐसन बा, रात दिन एक में चपका है इन्हने। एक समझ में ना आई आवत हमरे। अब चल थई बेटवा के लगे बताई। नहीं देत सरवा, का टोटी, ठंडी के महीना। करे हे। का माई? देखत है तोर भौजैया, 2 लीटर दूध आवत केहू के देत रच क्या? हाँ माई, सही कहत, अकेला ही पीना आवत है। सारा दूध अकेले पीना है, केहू केतना ओतना छिरिक दे, छिरिक दे। हाँ। अपने आप के बड़ी होशियार बाटी है। हाँ। सारी साड़ी उतार उतार अकेले अपने खात है। हाँ। एक जने के न दे। देखत हा, तोहे कभौ देत है? नाही। न तोहरे बेटउआ के दे। केहू के ना देत, अकेले खाए चली जात कुल। नेपुले के नेपुले अपने हुईं बिटिया के पियाए, अपना खाए। हाँ। हमरे ना समझ में आवत बाटे है, ये अकेले ही अपने ताक कहे त कैसे घर चले एकर मारे। भाई, बतिया त हमहू टेंशन, लेकिन भैया के अब समझाओ तब। भैया का समझाई? अब तू सब समझा, हम तो जवन बतावे के रहब तोहसे बताई दे। चल अच्छा माई, चला थे भाई, देखी थे ना, चल। सरवा खेते में यूरिया ना आवे बिदा गए, यूरियो ना मिले। ए भैया। का? अच्छा ही बतावा। का बताई? घरे में ऐसे होए का? का तोहने हरदम पगलान रहत, का भा, का होत है? 2 लीटर दूध आवत बाटे, अकेले पीन आवत हईन, अपने बिटिया के पियाए देत हईन, यहाँ तक कि ओकर साड़ी तक छान के खाइन आवत हईन। और का? साग सब्जी आवत बा, टमाटर फमाटर कुल चुराई लेत हईन, उल्टा सीधा करत हईन। ऐसे कैसे चले? ओकरे दिमाग में इतना गलत गलत चलत बा हो। और का? समझावत बुझावत हइये ना है, खाली मेहरारू जौन कहत वही सुनत है। चलत है बा, उनसे हम मिलत है ना। हाँ, तुरंत चला। हाँ। चल ते, बहुत दिमाग खराब तै है। रह जाए, हम जाते उन्हें अच्छे से बताई देत है ना। चला। कैसना मन बढ़ गयो हो ओकर, दूधे में पानी नाई नाई तोहने के देत है ना। हाँ। हाथी वही मोटाई का पुना। हाँ, चला देखा। ओस परी जात बाटे, कपड़ा उतारे के बाटे, भाई गोरू बछरू टारे के हन, का जनी कहाँ जने चला गा हैं। कहो ए? का हो? हमरे हाथे लात काहे चाहत है का? अरे बतिया का है, कहीं तो लात बात जिन पूछू, अब पहले बताई देत हई। कैसन चिल्लात हा, बताइबे? भयवन के हमरे देख के त कितना जरत है रे। अरे पहले तो माई के हमरे ते बासी रोटी देत रहे। हम काहे भाई देख के जरी, हम कितना मानी थोड़ी सब जरबै। हाँ, जरबै। हम जरी नाई। जितना उन्हें जब सब जरते ना, तो काहे ओके 2 लीटर दूधवा में आवत है, तो पानी नाक देत है, अपनो कुल पी जात है। ई झूठ बात है, हम एक टोप ना पानी डाली। 100% बात सही, और साड़ी तक तक खाई जात है, और उन्हें पानी नाक देत है बिना बताए कभी चेक कर लेवा करा, ठीक बा? पानी डारी थे कि सही देई थे, हम पानी उनी ना डारी थे, एक बूंद ना डारी थे। कहा था सुधर जे भाई, समय बा तोहरे, सुधर जे, नाहीं त हमार हथवा खुल जाई। हम नाय डारी, तोहरे नाय विश्वास बा, तब कौनो बात ही नाय बे। हाँ, बनाई देब हम एक आध दिन, अगर ऐसे ऐसे करबो। माई के बासी रोटी दे हो, तबे से हमार दिमाग खराब बा, खाना अरे हम खसा गबो कर मम्मी का था दिमाग हमार। अगर हम माई के बासी रोटी दे होई त ताजी तुरंत जाई पोई दे, बिना माया गए तुरंत ताजी बनाई दे। हमरे डर के नाते तय दे है। ऐसन कुछ नाय है। आज तो समझाई दे है, लेकिन आज के बाद अगर गलती सुन ले है तोर, न मार के मुंह फोड़ दे ते कहे। एंजल डैडी, हाँ। तुम्हार कुछ नाई है का? महतारी, बाप, भाई, बहन छोड़ के आई है और पूरा घर भरे के हम परवरिश करत है, तोहरे साथे साथे है। अपने घरे सबका हम एकदम त्याग दे है, नैहरे जाता ही नहीं है। ओकरे बाद तू हमका ऐसे कहत, हमरे ऊपर विश्वास नाई बा। जितना त्याग दे हऊ, जितना छोड़ के आए हऊ, जितना तू हमरे लिए करत हऊ, जितना उन्ने के लिए करत हऊ ना, कुल हमार दिला जानत है। आज समझा दे, लास्ट वार्निंग रही। आज के बाद अगर कौनो गलती सुन ले है, तो जान ली रिश्ता हमार तोर तू ही खत्म हो जाई। हम गलती नाई किहे है। समझ ले कहा था, पहले बहुत बुराई हो जाई अगर आज के बाद ऐसन गलती सुने तोर। तोहरे विश्वास नाई बा, इनके पता न का होई बा आजकल। हम बिना गलती पे चार बात पावत है। ई का होत हमरे साथे? भगवान हमार बहुत बड़ी परीक्षा लेत हैं। स्कूटियो बहुत गंदी होई सरवा, एकदम बेकार होत जात है। का रे हे बेटउआ हे। का माई? कैसे दुनू परानी में झगड़ा लगाए रहा? देखत है यार, दुनू मिले एक बैठ खात हैं, न झगड़ा के है, न मार के है, न कौनो बात, न बतकही। अरे जैसे तो हमें बताए रही वैसे लगाए रहे, जैसे बताए रही कि दूध कुल पीनावत बा, साड़ी उतार उतार हर एक चीज कुल बताए रही वैसे। लेकिन उन्हने के मना में देखत हई ना, इतना प्यार बढ़ा जात, इतना प्यार बढ़ा जात, हम नहीं अंत में धोखा खाब। माई रे, हाँ? अब तो हमार दिमाग ना काम करत बा, कौनो और ट्रिक सोच, ओकर बाद तो भिड़ाओ। सही कहत है, हम कौनो गेम खेलब तबे एन्ने सही रही। ओकर इतना मन बढ़ा जात ना, वो तो अपने बस में कइ लिहे बाटे है ओके। चल कौनो ट्रिक खेल, जल्दी कर। जल्दी करत हई। हमार बेटउआ तोही कहवा पूरा मानत है। जल्दी चल। हमरे सब कहे में बटबे नहीं की। आओ चल। का रे हे बिट्टी। हाँ माई बोल। देखत हई तोर भयवा, भौजइया के तोरे केतना मानत है। हाँ माई देखे है। रातौ दिन उही कहा करत बा, जेतना उ कहत है। जे अक्षर जहाँ पढ़ावत तहाँ उहे उहे तने पढ़त है। हाँ माई। अब बिहान तोर शादी बियाह करे के बा, एकदम अपने बस में कइ लेहे बा, कैसे बताओ कैसे का करे के बा? कौनो गेम ऐसन खेलतू ना, दुनू परानी में झगड़ा लगाई देतू, दुनू परानी में झगड़ा होइ जात है ना, कमाई धमाई त एकदम अपने बस में कइ लेहे बा। हम सब त माटी होइ जाब के थाम न हो। हाँ माई, सही बात है। अब कौनो गेम खेला बिटिया, तबे दुनू परानी में बिगाड़ होए ना, सारी कमाई ले ले, हम सब केथम होब ना। हम इतने कहब, हम चलत है। ठीक बा माई, चल। हाँ, चला। चल, हम खेलत ही कौनो गेम। तोहर शादी बियाह करे के बा, सारा पैसा कौड़ी, सारा सर सामान अपने बस में केहे बाटे, हमरे लड़कियों को अपने बस में कइ लेहे बाटे है। हाँ, उ तो खुदई मेहरबसा बाटे। हाँ माई। अकेले लगाए लगाए बाली, केहू देखात ना बा। हे भैया, हे। का? जवन तू लेके आ रहे हमार शर्टवा पैंटवा, हाँ। भाभी के दे रहे प्रेस करे खातिर। हाँ। देखा, जलाई दिहिन। ई मोरी मैया रे मैया, हम पगलाए गए, केथा बिदा जराइस रे? दे रहे प्रेस करे खातिर, हम ना जानत रहे, हमें देख के इतना जलत है। और उन जलाई दिन, जा उनसे पूछा बस, अपने काकरी जलाई दिन। अबहीं बतावा, नवई पैंट लिया रे, जराए देस, ये बियाहे में पहनती तैं। हाँ, हम प्रेस करे खातिर दे रहे, हम थोड़ी न जानत रहे, हमें देख के इतना जलत ही नो। रे मोरी माई रे माई, आज कोपे उदरियात है। उ का चाहत बा बतावा, माई जरत बा, भाई जरत बा, तुकी देख के जरैला। हम ना जाने हमार काकरे जलाइन, जा पूछ। अरे हम चलत हई, अब जिन कर मौत हम जान गए। हाँ, चला। उ जरत बा पूरे परिवार के देख के, खाली हमसे जुड़ात है ना, सबसे जरत बा। चल, चल अब हम पूछत हई, ले। आज चावल ये अच्छे से बनाई के चलत है खीर डालब। छोटकू जने बड़े मन से खात हैं और बिटिया खात हिन। मम्मी त कही एक कलछुल और लियावा। मम्मियो खात हिन, पापो खात हिन, हमरे नहु बन। अरे माई रे, अरे माई, अँखिया ना रह गई। आय, आय, अरे माई रे, अरे माई रे, ये काहे हमें मारत है? आय, आय। अबहीं और मारब तोके, अबहीं और मारब, और मारब, और मारब। गलती है, का के आए? काहे बहिनी कपड़ो जराई रे, प्रेस करे दे रे? हम बिट्टी कपड़ा ना जाने, हम बिट्टी कपड़ा ना जाने तो हमें मत मारा। झूठ बोलत है हम। ओइसे दूध में पानी ना देत रही तब हम बर्दाश्त कइले, माई के बासी रोटी देत रही बर्दाश्त कइले। आज तक काहे हमरे बहिनी कपड़ा जराई प्रेस करके? अरे तू काव कहत बाटा? हमें काव कहत है, हाँ? गलती ना के। का कहत है, हाँ? का कहत है? का कहत है? अरे माई हो, अरे माई रे, अरे माई रे, अरे माई रे, हम कौनो गलती ना के। आय माई रे, ओए माई रे, हम कौनो गलती ना आज के बाद सुन ले, हमार तोर रिश्ता खत्म, ते जब हमरे परिवार के ना है, केहू के ना है। ऐसे मत बोला, ऐसे मत बोला, हम कौनो गलती ना के, हमें विश्वास कर, हम कौनो गलती ना के। विश्वास लायक रही ना गई, विश्वास के लायक रही जब ते माई के रोटी चेंज कर दे रहे, समझाए रहे तब। जब दूधे बिदे तोके कहे तब तक तय रही विश्वास लायक, लेकिन आज हमरे बहिनी के साथे तो ऐसन करी, विश्वास तोर खत्म होई हमार। हम कुछ नाई के है, हम बिट्टी कपड़ा के जनबे नाई के है, तो हम के कहा जराए दे है। तोके हमरे परिवार से इतना जलन रे, हैं? जवन कहत हऊ कुल करत है, हैं? हैं? पूरे परिवार के एक साथे लेके चलत है तू, खाली हमसे प्यार में माई वही सुनावा। पूरे परिवार के लेके चली थे, ऐसे कैसे कहत बाटा? जितना लेके चलत हऊ कुल दिखाई गया, माई के साथे दिखान, भाई के साथे दिखान, आज बहनियों के साथे दिखान। भाई, कुछ दिन बाद समझ में आए, मेरे ऊपर तोहे विश्वास नहीं बा। कुछ दिन बाद समझ में आए? कुछ दिन बाद समझ में आए? हैं? अब एक आध जने कहू जब शादी बियाह होए तब तोहे पता लागे। हैं? मार के हड्डियाँ उड्डियाँ तोड़ दे। हड्डियाँ उड्डियाँ मार के तोड़ दे। अरे माई, मार नावा हो जिन तोरी नावा। आज के बाद हमसे बोली जिन तै। बोली जिन, आज से मैं खाना पानी तै रहे दी दे के, हम ले खाए ले, हमार माई दे, हमार बहन दे, हमार भाई दे। हम सब जैसे देत रहे वैसे देबै, सबके देबै, यहीं रहबै। एंजल डैडी, हम ऐसन गलती कुछ नहीं किए। अरे हे बेटवा, हे। डैडी, डैडी करत हौ। अरे हे, काहे तै आज जो माई आज चाहे जवन हो जाए, मैंने खत्म करके रहा। जा भैया, जा, जा, गलती सबसे होते है। इंसान मोर अम्मा हमें बचाई ले, हमसे कौनो गलती नहीं भई अम्मा। काहे मारत है हो? काहे मारत है? माई तहार चुका थई, जब से तोहरे प्रति ने नफरत फैलाए बा, तब समय एकर चेहरा ना देखे चाहत रहे, लेकिन कबो नफरत ना करी, देखा हमें कैसे कैसे बोलत है। अरे भैया, मत मारो, मत मारो। अरे हे, मनइया से गलती होत है ना, तो काहे इतना तू मारत पीटत है? बिना गलती के मारत है ना। इतना मार के निहाल हो गया, देखत है यह कुल ओकरे साटा उपटा बा। भैया, ज्यादा जिन मारा, गलती सबसे होत है। दूध पियत हईन, दूध पियत हईन। अम्मा नहीं साड़ी निकाल के खात हईन। अम्मा नहीं पकड़ा। अरे जाए देता, एक दाईं कह दे है, जाए देता, जाए देता। मार कर कर हम नकलोली न फोड़ देत, कहीं कौन आदमी पाए है हम। एंजल के डैडी, डैडी कह के हमें चुचुलाए ले आइन हो। जवन कहत है तवन करत है, पूरे परिवार सरवा एक साथे लेके चलत है कि केहू कुछ होई न, आइन बिगड़ी जात है। अब मजा आज से बोले ना, अब खाना पानी हमें तय दिही। देबी कि ना देबी खाना? हाँ भैया, देब। चल, देब। आज से हमारा रिश्ता खत्म, चल। हाँ, ठीक बा, लेकिन मारा जिन ज्यादा। हाँ, चल, चल माई। आज से तोहने के लेकर अभी हम हमारे निगाह से उतर गए। करे बहिनी। हाँ भैया। माई जौन झगड़ा लगाओ तोसे कहे रही, झगड़ा लगाई कि ना? अरे भैया, कैसन बात करते, झगड़ा लगावे का? झगड़ा होइ चुका, हमने घरे छोड़ावे, भैया मारत रहे। बहिनी, तोहरी के नहीं केउ ना रे, बड़ा अच्छा काम करी बहिनी। अरे हे बेटवा। का माई? तो तोहार भौजाई यस पिटानिन, यस पिटानिन ना। हाँ। दुनू जने में खूब बिगाड़ भा बा। अच्छा। हाँ, अब हम मलकिन बन जाब, हम मलकिन त रहबो के है, लेकिन ओकर हथवा त रहा ना, दूध सूध सारा पी जात रही, तुम्हें सबके ना लीटर मार देत रही माई, दे माई, दे। अब एक एक लोटा दूध तू ही सब पिया। ठीक माई। हाँ। दे। पिया, उनकर अब हम मलकाना छोड़ाइ के छोड़ब। ना दूधो पियत रहिन, घियो खाई जात रहिन कुल, केहू कुछ मिलत नाहीं रहा है। ला, दे माई। पी जा। बताओ, पीबे? नाहीं मम्मी, हम बाद में पियब। बाद पीबे? हाँ। चल, अब तो तोरे त होई गे मम्मी, अब चाहे जब पी। बड़ा मीठ बा माई। हाँ, वही पानी ढकेल देत रही, पी जो, पी जो। नहीं माई, बहुत हो गया, अरे राजू, ज्यादा हो गया। इहो पी जो, कुल पी जो, पी जो। अब का करे के बा? अब तो हमरे हाथे में कुल होइए बनत, कुछ अब मिले ना, ना देबे करब। हाँ माई, सही कहा है। सारा रुपया पैसा हमें मिले, अब तोहन के जवन चाहे तवन हम करब, अब तोहनों के मिले। हाँ माई, ये चाहत रहे हम। हाँ। चल अच्छा, तब चल जाए। चल का चली। आज मारी है, पीटी है, न खाए है, न नहाए है, वैसे सोई है, हम पूछबो त न करे। हाँ, जाए दे माई, जिन पूछ। चल। चल उठ। जाए दे। चल, अब हाँ दही देत है, तहूँ दूधवा गरमाई के पी। हाँ, चल भाई, चल। जितना आलू खने के रहा, खन देहे, मेड़ी बन गवा, पियाज लगाए दे जल्दी जल्दी, हफरा त आइ गे। काजल, ए काजल, पानी लिया तो। अरे, हमरे वो आहिन का, चली पानी हम ही दे दे। कजली। बिट्टी ना आई है। ला पानी है, बिट्टी ना आई है। बिट्टी ना है तो का, कौन जोरी पानी लिया के? अरे हमसे तो के मांगे तो के पानी लिया के? हैं? हमसे जौन गलती भई माफ करा, ऐसे मत बोला, पी पानी। गलती तो करे है कि हमार परिवार उजाड़त रहता है। गलती नाई किहे है, लेकिन तोहरे कहे के नाते ना हम मानत है गलती किहे है, लेकिन गलती नाई किहे है। पानी मत आज के बाद हमार तोर रिश्ता खत्म और खत्म रहे। हमने कजली के बुलाया तोके ना बुलाया है। रिश्ता सात जनम न खत्म होए, चाहे तो हमें काट के ही ने फेंक देबा, जोड़ देबा, हम फिर जुड़ी जाए, लेकिन यही आन पानी लेके हमें देखा मना ले। मनावा, मनावा, देखी कैसे मनावत हू तू। मनावा आहिन, कजली के बुलाया त अपने आवत हन, पानी लेके आवत हन। हमें मनावे के तो कोशिश बिल्कुल जिन करू। अगर मनावे के कोशिश करू, जान ल, नैहरे तक खबर पहुंचे और नैहरे तोहू पहुंच जाबू लुगरी लेके अपन। हमार जौन फर्ज है ना, हम सब कुछ करब। फर्ज है जब तोर राह देखावे के, जितना समझाए दे उतना मान ले। ले भैया। ए बिट्टी, पानी हम देबे, हमरे रहत में तू काहे पानी देत हऊ? लेकिन भैया हमसे मांगन पनिया। भैया तोहसे कैसे पानी छोड़ी रे? कैसे पानी तो छोड़ी? कैसे हमरे बहन से पानी छोड़ी? जब हम ना रहब तब तोहर बिट्टी पानी देइहे, जब तक हम है तब तक बिट्टी माई क्यों पानी देइहे? हैं? हाँ। जबरी पानी मार के हम बोले ना चाहते, गांव देश जुट गया है, एकदम तोसे ना ज्यादा लफड़ा मचावे चाहत है। हम गाँवो देश के ऊपर हो जा, तोहे छोड़ब ना। जब तक मेहरारू रहत ही, तब तक कैसे बहिन और महतारी पानी देही? हम कितना भी ना है। तोर चाल ना ठीक बा, ते हमार परिवार उजाड़े में लगी रही, तब हम तोसे रिश्ता अपन खत्म कर ले। परिवार ना है। कौन परिवार है, हाँ? बहन से हमरे कितना जलन हो तोके? बहनी के शादी कर देबा, अपने ससुरे चली जाइए, हम कहाँ जाबे? हमें जिन समझावे कोशिश करू, बहनी से शादी कर दे, ससुरे चली जाइए, हम कुल पढ़ लिख के पास है। हम कदम जाबे ही रहब। MA, BA, PhD है। खड़ी हो, सुनत हो बिट्टी? ज्यादा भैया झगड़ा नहीं रे, देखी का कर ले, का करबे? जा तू यहीं से। जे न जा। ज्यादा झगड़ा जिनकर हो, सबने देखा था, ज्यादा इनका। देखा था, इनकर मने कह दे बात हम। बड़ा भल मनई बा, देखाई दे, के अपने मन से मेहरारू के नाई मारत, के अपने मन से तू नाई झगड़ा करत, जा तू। कजली माई कहाँ गई? ऐसा बाजत हूँ, नम ना रह सकतू। माई कहाँ गई, पहले तो बताओ। माई उधरे बा। चला। आज के बीच हमरे आए जिन त बीच में, पहले बता देते हैं, नहीं तो जान ले हमार तोर वारा न्यारा हो जाए। समझे कि ना समझे? कहाँ जात है? चला घरे में। आय, हैं? आय, हैं? आय, अरे माई रे, अरे माई। ना जाए दे, ना जाए दे। हैं? आय, ना जाए दे, माई। आय। हाँ बहिनिया, हमार बेटवा पतोह अइसन रहैं, अइसन प्यार मोहब्बत देखावैं, हमें लागत रहा है कि सारी कमाई हमार पतोह ले ले, हमें शंका भई। हम अइसन झगड़ा लगाए, अइसन गेम खेले, बेटवा बल भर मारेस पतोही के। अब दुनू मिले लम्बे लम्बे होइ गएन, अब हमरे जीव में तसल्ली होइ गई। हाँ बहिनिया, हाँ, अब हम बहुत खुश हई। अब इनकर चाल त हम एकदम बिल्कुल न लागै देब। करे हे माई। कहो। काई बतियात है रे? हैं? का बतियात है, उल्टा सीधा बताओ। कुछ ना रे, कुछ का मेहरारू बस में रहे, का तो ना करत रहे? हैं? आते अपन असली रूप दिखाई दी नागिन के। डंस ली तो डंस ली हम्मै। अरे हम तो कुछ ना कहत है। जवन बतियात है ना अपने बहनिया से कुल सुने हम। हाँ? तो झगड़ा लगाए के हमरे मेहरारू का अलग कराई रे। अरे मोरे मैया रे मैया, तोके हम ना जानत रहे ऐसन। का बे भैया? का बे? हट जाए। भाई ना है मारते, हम भाई ना है मारते। अते महतारी ना है मार। माता ना तो कुमाता है। काहे तो गुस्सात है? तोरे झगड़ा लगाए रहा। तहूँ झगड़ा लगाए रही। नाहीं भैया, ऐसन बात ना, बस सही में जलाए रही। जलाए रही? हैं? कुल बतियात रही, जितना फोन में कुल सुने है, कुल झगड़ा लगवाए रही। का रे माई, सही बात बा का? नाही बहिनी। नाही, नाही, जिन कहो हमरे सामने। आज से हमार तोर रिश्ता खतम। अब मेहरारू से भरा ना, अब तहूँ से खतम। और तोहने हमरे साथे आए जिन एकदम। काहे भैया? तोरे भाई ना है। भैया, अरे, अरे। भैया, भैया जिन कहे। तो हट चली हमरे सामने से। काहे ऐसे बोला था भैया? सारा इतना सपना सजाए रहे, हमार पूरा परिवार एक है, पूरे परिवार के एक लेके चलब, हर चीज करब। शादी बियाह तक का का हम सोच ना रहे, बतावा कितना बड़ी हमार सोच रही, लेकिन तोने पानी फेर दिया कुली पे। सबसे ज्यादा तय फेरी है, तोर कुल मचाल हो। अरे बेटवा, कुछ ना, कौनो बात ना बे, तोहर सोच गलत बा। हमार सोच गलत हो? हाँ। हमार सोच गलत हो? तो का फोनवा रिकॉर्डिंग ये खुजाई तो के? अरे भैया, हाँ? वो ना अपने पतोही के बारे में बतावत रहे। ज्यादा जिन तू, सही में। ज्यादा जिन हम बीच में आऊ नागिन बने। अपने पतोही के चप्पल बतियावत रही, उनके पतोही के बात होत रही। ने माई, सही बात बने। हाँ रे। ए, माई, माई ना ज्यादा। जवन कुछ रहा हम पूरा रियल सुने हैं। आज से ना हमार मेहरारू है न तय है, ठीक हो? अपने मेहरारू को हम दोषी बनाए रहे, आज से तहूँ दोषी है गई। आज से तोरो हमार रिश्ता खतम होइ गया, न तू हमार माई, न हम तोहार बेटवा, और न तोने हमार भाई, न तू हमार बहिन। अरे राम, गलत गलत तोहर सोचिए ही बा, हम कुछ ना कहे, तू का जानी का सुन ली है। पता न का इनके उल्टा सीधा दिमाग में चलत है। कमाई हम ले लेत रहे हो, हमार मेहरारू कुल कमाई दबावत रहे, इन्हें कमाई ना देत रहे, इन्हें कपड़ा लत्ता ना लियावत रहे। हैं? पता न कहाँ से इनके इतनी बड़ी छल कपट आएगा अंदर। हम तो आज से तोने कौनो पूरा परिवार हमसे जिन बोला, आज से तोने हमार खतम। अब जात है हम साधु बनब। अरे राम। भैया, ऐसा जिन करा। ऐसा कौनो बात ना। बोले तय तो जिन एकदम बोली, तोहरे लाए से पूरा हमार जान ले घर बर्बाद भवा। ऐसन कौनो बर्बाद करे वाली तय है। भैया, ऐसन काम जिन करा, साधु वाधु जिन बना। तय तो एकदम बीच में बोल जिन, चाहे हम जौन करी, हमार पर्सनल मैटर हो ना। तोहने चुगलखोर है ना, तोहने तो देख ना जात रहा हमार। चला भैया, जब तोरे जौन समझ में आवे, करब का करी। हाँ, हमरे समझ में आई है। तोहने के एकदम ना देख जात रहा हमने के प्यार। बस तोहने चाहत रहा कैसे हमने फुट मत होई, होई ना, मन को होई तोहने के। अरे बेटवा, ऐसन कौनो बात ना है। अब त जिन बोली, हट, तहूँ जिन बोली, अगर आया तोहने त हमरे से बुरा क्यों होए ना, हम जात है। नहीं भैया, जा जिन कतहूँ, जा जिन, जा जिन। अरे पकड़ा उन्हें, कहाँ जाई? इतना अच्छे से हमार पूरा परिवार चलत रहा, पता न का होई गया इनके मने में, ना गुस्सान है, अम्मा मुँह टेढ़ केहे बाटिन। अब हम बेटवा बेटी में कितना जीव भुलाए। का भा हो, कैसन मुँह टेढ़ के बैठा है हमरे लगा? हे, का भा, चोट ओट लग गई का कतौ? बतावा का भा तोहरे? ना, हमरे चोट ओट ना लगी, हमें तू माफ कइ दे। का भा? हमें माफ कइ दे। तोहे माफ कइ दे। जवन कुछ भा, कुल हमरे गलती से भा। का भा बताइबा? हम आपन कान कब्बो ना टोए, माई के, भाई के, बहिनी के हरदम सुनत रहे। कुछ ना, तोहसे कुछ गलती ना भई बे। नहीं, हमसे बहुत बड़ी गलती भई। पैरे तले खुदई है, तोहसे गलती ना भई बे। हम सबकर मनसेधू मारत गरियावत हैं। नहीं, हम कुछ ढेरे ज्यादा कहि दे। हरदम माई के, भाई के, बहिनी के कहे म रहे, तोहार बात एक्कौ ना सुने। लेकिन आज हमें हकीकत पता चली गई। माई अपने बहिन से बतियात रही। हम जानत रहे कि भगवान हमार बहुत बड़ी परीक्षा लेत हन, तोहे कभू एहसास होए। अगर मारे हम नैहरे चली गई होई तब? नहीं, नहीं, तू नैहरे वैहरे जिन जा। पता चला है? माई अपने बहिन से कुल बतावत रही कि हम जवन हो पतोही के साथे गेम खेले रहे, हमें बेटवा और पतोही के प्यार देखी ना गए। जवन हम तू कुल बतियात रहे, एक साथे रात रहे, माई के देखी ना गए। बतावा, हम महतारी छोड़ के आई है, उन्हें हम आपन महतारी समझी थे, अब हमार प्यार उनसे बर्दाश्त नाहीं भे। चला हे, हमसे कबो गलती न होए, हमें माफ करा। ऐसन कुछ नहीं, तोसे नाहीं गलती भई, भगवान हमार बहुत बड़ी परीक्षा लेत रहन। आज हमें समझ में आए कि अगर हम आपन पहले कान टोए होइत, तोहार बात माने होइत,